घास वास काट लाई, कहूँ घास वास काट लाई। हाँ? और चला हो दिद्दार साहब, चली कहूँ घास वास काट लाई। आज सब पस भूखन पियासन मरत है, देखो कच्चे लिलगा आया है और सब चरी रारी नहीं यार। अरे, का हो रे? पंडित तो ना होए, हैं? पंडित ना होए? मने हुड़ार हुड़ार गाड़ी नहीं। आओ, आओ, चलो चली यार कहूँ। आओ, बरसिनिये ना हो तो काट ली। आओ चली। बहुत बतायो ना कि बरसीन काटनी है। आगे मुँह लियो। तू आपन हंसिया भूल गया। यही हंसिया से चलो बरसीन काट लीन जाए। चलो। लेकिन कोई से बतायो ना कि बरसीन काटनी है। ठीक। ठीक? चलो, पहले बरसीन। पहले बरसीन। चल लगा चलिया है यार, पूरा बरसीनिया। हाँ, बरसीन ना काटो। लाओ, लाओ, हे, हंसिया पकड़ो भैया। लाओ, पैरा बांध ली, पैरा। एक बोझ बांध ली। कोई आवत तो नहीं है। अरे यार, अरे यार, अरे यार, सुनो। पैरा यार, हम चरावे ना आए हैं। अरे यार, हम, ए, बच्चा, बच्चा। हम पैरा नाहीं चराइत है। जान लेव, रहिहो गाँव में, तब अइहो दाँव में। ए, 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 ये पैरा नाहीं चराइत है। पैरा काहे ना चरायो? काहे पैरा चरायो? चाहत हो कुछ का? ना भाई, चराइत रहे कि हम बैठा हुआ है। हम बैठा हुआ है। अतने हम तापई कत्ती लिहा जात रहन। जाने? तापई कत्ती लिहा जात रहन। पैरा हमारे खेतवा में पैरा कत्ती। जान लेव बच्चा, रहिहो गाँव में तो अइहो दाँव में। ना अइबे गाँव में। परि गयो खेते में तो देख लिहो। जाने? देख लेबे, देख लेबे। देख ना। तोरे साल बहुत आवत है। आवत ना। हाँ, तो का कइले? परि गयो दाँव में। का कइले हा? तो बताई। वही खेतवा होए। ओका पैरवा नाहीं चलावे दिन बा, ओकरा खोट लेव। या खोट लेव। इनका लाही वाही नोच बहाई दिन जाए, लाले में पैरा चराई ना। ए, वह देखब आवत नाहीं हो, कौनो साग खोटे ले। अरे तुहिन हो, तुहिन हो बच्चा, पैरवा नाहीं बांधे दिहो रहा, अब आज तू हमरे खेतवा में मिल गयो। कहीं गाड़ी मारब, बस जुरते परान निकल जाई बच्चा। का कही हम, सब्जी नाहीं रहा, हमरे घरे, हमरे घरे सब्जी नाहीं रहा। कौरा तापे कते हमरे घरे खवावे गया। भाई जी। नहीं, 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 भाई जी। आ गरिया भैया, का करी? नहीं, भाई जी। दही का अब दियो? तो ना मिली हो बच्चा। साग खोटत हैं। अब ना मिलवा तोरे खेते में। तू यही चाहत हो कि उ ठंडी बीत जाए, साग भात खाए खाए। तनिक पैरा का बार दिन और तू नेता बने लागियो। काहे बार दियो रहा? अरे तो अब तू तो मिलियो। हम तो साग ना खोटा जाओ, देखियो। अरे अब बन जाई। सामने न मिले है तो कल बात बतावत हो।